सजी भजी यहाँ कहते तो लेके चली इनका हम। नहीं, ले ना चला। हाँ। इनका हम चलते बंद कर दे, दिक्कत ना ले तू। हाँ। ठंडा जाइए। अरे पहले अपन चैन बंद कर लो, फिर हमका बंद के, हाँ। का यार, पेलू बेइज्जती। हमरे खात यहाँ आए, अब हुआँ पुलिस चौकी में फोन किहे आए, इनके बाप भिखारी हो, 5 लाख रुपया खर्चा कीन है, लेकिन 2.5 लाख का सामान नहीं दे हैं। हमार माए फोन कर दी पुलिस चौकी। साले मेरे पेलू और रेलू पता नहीं कहाँ रह गए। हाँ, पेलू। जलाओ, जलाओ, जलाओ। जलाओ, जलाओ। ले, तू सर करा। अरे जलाओ यार तुम। लो फिर तुम। अभी थाने का समय हो रहा है, ठीक है? साहब फोन करेंगे, गांड पे लठ मारेंगे। जल्दी से चलो। लो तुम खींचो। जली नहीं क्या है यार? पता नहीं। चलो खींचो। उठाइए ना, उठाइए। हेलो। हेलो। हाँ, बोलो मैम। हाँ साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बोलो। साहब, एक ठे केस लिखा है। कवन केसिया है? साहेब, हमरे बूढ़ा और हमरे ननद यहाँ जौन बहुत झगड़ा करत ही। हमार मनसेधू बहरे कमाई गए है, तो हमका मारत पीटत ही, गरियावत ताना देत ही। हाँ। हाँ, आज तनिक समझाए देता तो। कौने गाँव में आवे का है? धनवाड़ा। धनवाड़ा में आवे का है? हाँ। चलो ठीक है, हम आवत ही फिर आए। ठीक है। ठीक है, रखा। अभी रेलू और पेलू आए नहीं, सालों को इनको फोन लगाता हूँ, एक केस I है, अभी बताता हूँ। ए, साहब फोन आया। हेलो। हेलो, पेलू और रेलू, जल्दी हाजिर होइ जा यहाँ पुलिस स्टेशन में, चले का एक जगह केस लिखाए यहाँ। हाँ, जल्दी आओ आप, तुरंत हाजिर हो। चलो, साहब फोन किए हैं। चलो, नहीं, गांड पे डंड लठ मारेंगे। गजब की नौकरी है भाई, चलो। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ रहा हो? अरे साहब, जानता है यहाँ का होता है, सरकारी नौकरी ज्यादा, दू दू जगह जान ला, ड्यूटी खटत खटत हमारा जीव भी आई है। हाँ। अब हियाँ सरकारी, यहाँ सरकारी ज्यादा कठिन काम, घर अब सरकारी काम, ड्यूटी लग गया हमारा, जान ला, जीव जीरन है हमारा, बताओ। घर अब कौन सरकारी ड्यूटी लग गई? अरे पूछा जिन साहब, गति है एकदम। का भाऊ? मेहरारू कपड़ा पछाड़ा, लुगा पछाड़ा, खाना बनावा, चाय बनावा, गोड़ दबावा, दुनिया काम निपटाई के आवा, अहिया ताई गदेलो सहुचाई के आवा। तो हाँ, बात सुन के तो हमार टोपिन गिर पड़ती है। बतावा, इहे करबे? अब का करी साहेब, अब कहती ड्यूटी हाजिरी न दी तो नौकरी साथ धोई, अब हुआँ हाजिरी न दी, जान ला मेहरारू साथ धोई। देखे के तो दोनों परे न। अब जरूरी है साहेब, जरूरी है। देखे के तो दोनों परे न। अब दिना भी हियाँ खटी तो रतिया भी हुआँ खटे के परत। अच्छा। गंजवा के पे है? गांजा के पे साहेब, पैसे नहीं है जेबी में। झूठ तो जिनिन बोले। नाही साहेब, गांजा। झरात के है? या नहीं, मूत दे रहे ना भाई रस्ते में। मुताहिन नहीं आवत या गंजाहिन आवत या? अब पता नहीं साहेब के ले हुए। कौन पे है बे पेलुआ? हम नहीं जाए साहेब। रेलू? अरे साहेब, उल्टा नमवा कह लेता, पेलू हम है, रेलुए हैं। हाँ, सही कहे। जानता है, वो एक और केस लिखाए रही, ऐसी भूल जाता है। रेलू गांजा के पे है? नाही साहेब, गांजा पीला के शरीर दिखाता है। पे तो है। नाही साहेब। सही सही बतावा, नहीं डाल दे भी है गड़िया में। या नहीं पे रहे कहीं। अरे पेलुआ, हियाँ। गांजा पे है? नाही साहेब। अरे, ये नौकरी करे आवत, गांजा पिए आवत है? अबे नहीं, कहेन रस्तवा में एक जने पियत रहन, कहेन मार ले दू फूंक तो जल्दी चली। नाही साहेब, झूठ बोलत हा। मुर्गा बना दू जने, मुर्गा बना। अबे। अरे भाई, मुर्गो बनाओ था, कुछ देर बाद कहबे अंडा होते हैं। कहाँ सोए अब? चलो साला, मुर्गा बनो, चले, चलो, मुर्गा बनो। निहुरा तुहें निहुरवावत है। अरे राम। पियोगे भोसड़ी गांजा, पियोगे। अरे, अरे साहेब, रहा देता, माफ है। अरे, अरे, बस करा साहेब, बस करा, बस करा साहेब। साले गांजा पियोगे भोसड़ी। अरे साहेब, छोड़ दो साहेब, छोड़ दो साहेब, बहुत मारा साहेब। गांजा पियोगे? नहीं, गांजा ना पियो साहेब। हाँ? नौकरी सही ढंग से करोगे? नौकरी सही से। अब गांजा ना पियो साहेब, कहबा तो हम कुकुरी के का, का? वो करे दूध पी ले साहेब, गांजा ना पियो। हाँ, जहिया से ताकत आवे। आ ते बे ढकेलुआ? कुकुरी के पी हैं। ते फिर कुत्ते के खान दौड़बे, सीआईडी कुत्ता बना दे। नहीं, सीआईडी कुत्ता जिन बनवा हमका। अबे। हम हवलदारे ठीक है। हाँ, तो चला फिर जल्दी। थाने से चलो। रिपोर्ट आई है, लिखाई है। कहा दे साहब? हाँ। केसिया कोनो मनसेधू के मेहरारू के? अरे, पतोह हो, सास की आटे लड़ाई। ठीक है, तीन जने हुइए, चलबे। मेहरारू वाली केस अच्छा करी सॉल्व। हाँ, चला, आओ। चला जल्दी। साहब जी, पिया कहाँ बा? या बा। अरे, घामवा मरबा तू इतना भरे दोपहरिया में। अरे, ले डंडुआ पकड़ा, यहीं पे ले चलते हैं। चलो, चलो। हाँ, बैठा। गाँड़ फाड़ दे। बैठे। अरे। आराम से, आराम से। साहेब, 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 यही आ, यही आ, यही। ये आ। हाँ, हाँ, यही आ। चला। अरे उतार भैया। अरे रुका। चलो। चलो। हाँ, मामला रफा दफा करेगा, चलो। आई हमरे खात यहाँ आए, अब हुआँ पुलिस चौकी में फोन किहे आए, इनके बाप भिखरियो 5 लाख रुपया खर्चा कीन है, लेकिन 2.5 लाख का सामान नहीं देहे हैं। हमार माई फोन कइ दी पुलिस चौकी में। हाँ भाई, 2.5 लाख, 1.5 लाख सब धरा रह जाए तो है। तो कौन सा तोका हम अपने घर में रहा दे, तोका हम निकार के बहाय दे। हाँ, निकारू तू। हाँ, रहू तू। लक्षणी यहाँ तू। तू कम कुलच्छनी आ गए। निकार भगा दे भाई, ज्यादा जिन बोले हम। तू ज्यादा जिन। अरे रहा दे बिटिया भाई। तू देखा भाई, अब बहुत टाइम यहाँ है। ठीक से रह जाना, हमारे हाथे एक बार मार खा जाओ ना, याद रख। ए, चुप, चुप। का बात किया है? के आप फोन करे रहन? हम करे रहे साहब। का भरन है? कुछ ना, दहेज का ताना मार के हमका मारत पीटत यहाँ, कहत यहाँ, हमका ई करवा दे। दहेज के ओथा में पतोह के तकलीफ करती है, दहेज अपहरण लाग जाए ना तो तोहका ढाई दे, ये निपुर जाबू। पतोह का हम नहीं परेशान करते, पतोह हमका परेशान करत है। तो पतोह परेशान ना करे हो तो तू फोन काहे करत? फंसाउब चाहत है। फंसाउब नहीं सर, 5 लाख के गहना का पहन के आ रहे हैं तो ये ताना देती हैं। के यहाँ ताना देता है? ये नहीं। हमरे सब इनके ज्यादा अगर जवानी छाए होए, साहब ले चलता है, थाना में डाल देता, सुधर जाती हैं। ले चला डाल दे। हाँ। अरे ऐसे कैसे डाल दे बे? देखा हम तो भैया, का वही? दो दो लड़की, दो पतवा होत यहाँ कैसे जवानी छाए है, कैसे चमचमाए हैं। अब देखत तो है एकदम जैसे नूर टपकी है। तोहरे ये डंडवा न डाल दे। हुरेठ दे, अपने घर का तो देखा नहीं जात, हमरे घरे में आई गया तू टांग लड़ा। देखा, ई सब हमारे कानूनी प्रक्रिया है, तो हम सब एक अपने तरीका से काम करबे। ये बताओ, इनके ऊपर जुल्म काहे होता है भाई? जुल्म काहे होता है? बहुत मुँह चला दे, काम हम नहीं करती। लाई चल भाई, बंद कर देबे महे, तो सुधर जाबू तू जेलिया में। समझती है? दिमाग तार ठिकाने आइए। ए, हाथ चलावत। वे कहते हैं। नहीं। हाँ, इनके तो हाथे नहीं आए तो नहीं चलौती ना। नहीं, हम तो नहीं चलाई। जाने पेलू, सजी भजी यहाँ कहते तो लेके चली तिनका हम। नहीं, नहीं ना चला। हाँ। इनका हम चलते बंद कर दे, दिक्कत ना ले तू। हाँ। बंद आ जाइए। अरे पहले अपन चैन बंद कर लो, फिर हमका बंद किहा। का यार, पेलू बेइज्जती करावत आ यार। गर्मी लागत रहन साहेब, थोड़ा बस। अच्छा, हवा लेता। हवा ले रहे। हाँ। तब? तब का? तब न पाओ। हाँ। इनके ऊपर करा कार्रवाई, सुधर जाए। हाँ। का रे टिटिहनी, तोहार ज्यादा टिबिल टिबिल मुँह चलता है यार। चले के का उखाड़ ले। देखा था, मतलब, कौनो, मतलब, इज्जत ही नहीं है पुलिस थाना का है। हमारे बिटिया का जिने बोला। जिने न बोला। इनसे दूर रहो करे, कह दिया। डाल देब निपुर जाबू। अरे तो हम ये छोड़ के तोहरे डाल देब, ऐसा ना जो निपुर पड़ा रहा बे। डाल देब ऐसा। पेलू, का होता है, पकड़ा तो? ना है साहब, पकड़ा था ना बहुए हम। काहे? अब बड़ा अधिकारी तोहे ना है, तोहे थामा, हमरे बस का नहीं है। अरे तू थामा, हम पिछुआ आई था यार। पिछुआ का करबे? हाँ। हर जगह तो हमका आगे करत था, पीछे हो करत था हमका। अरे एका लई चला, डाल दे हुई। नहीं, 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 तू लई जा। आय? लिया जा तू। चल रे, चल तोके बंद करी, चल। अरे हम ना जा। अरे चल। दिक्कत ना ले, ठीक है? एको परसेंट दिक्कत ना ले। कहाँ हस आए? शहर में। शहर में ना? तो एक काम करा, चला कुछ दिन हमरे खिया रहा, वो दिक्कत नहीं, इनका रहा जाए। ठीक है? नहीं, हम तो यहीं रहा। चला, झेला तू। लिया जाए कुल लक्ष्मी का। अरे साहेब रुका, हम आउ चलते, फंसावा ना हमका, हम चलता ही। अब तोका बताऊँ? मऊ बताऊँ? हाँ, मुँह बताऊँ।